और गटैया काट डरबे हो? गटैया नहीं काट डरबे हन हम। तू तो खामखा डरात हो, तना डरपुआ कहाँ हो? इतनी दूर बेकार में दुकान पर ना उठा के दौड़ा, दुकान ही आज बंद करे हैं, पता नहीं कहाँ चला गए हैं। देखी घरा हुए तो दढ़िया बनवा ली, नौता लेके जाए का है, तो बियाह का ठान लिहन, यहाँ से का बवाल परा हुआ है। नाऊ मिल जाती तो उनका कह दी बियाह के दिन समय से पहुँच जाते, और नाऊ मिल जाते तो दाढ़ी बनवा ली। नाऊ ठाकुर, ओ नाऊ ठाकुर, मैं लागत कहूँ गा हैं का। नाउन, ओ नाउन भौजी। पता नहीं के मार चौकरत है। अरे लम्बरदार तू? हाँ नाउन भौजी, हम ही गोहरावत रहे। कैसे याद किहौ? गवा रहन दुकान पे। हाँ। जात रहन नौता लेके। अच्छा। तब दुकनिया से हम सोचेन दाढ़ी बनवा ली। हाँ। और नाऊ ठाकुर तो दुकनिया बंद करे हैं। नाऊ ठाकुर आज हमरे गवे नहीं बे दुकनिया, पता नहीं काहे। कुछ करता है का? वह घर के पिछवा है भैया, हम तो गवे नहीं भएन। तो हम सोचेन जाई घरा बनवा ली। हाँ। तो वैसे आए गए ना, दो ही काम होइ गए। अच्छा। घरा हमरे बियाह परा बा है। बियाह? 5 तारीख का। हाँ। तो वो हमन सब तोहिन का करे धरे का है जल्दी। हमें? और के करे? अच्छा, तब तो हम आउब। आखिर परदेवती में तोहिन तो हो हमरे लाल। हम आउब जरूर फिर। हाँ, आयु समय से, लेकिन पहुँच जाओ महीने के दिन। अरे हम, तू समय से कहा था, हम सुबह उठते तो दुआर पहुँची रहा, तू सुबह सुबह इनके ना उठा रहबा। और जब उठबा ना तो दर्शन हमारे हुए सबसे पहले। बहुत बढ़िया है। कहाँ है फिर वो? वह पिछोरवा है। पिछोरवा का हो? पता नहीं, हम तो गबई नहीं भेन देखइन। अच्छा, चलो तू अपन काम करो, हम जाई तहन अब बनवा ली। ठीक बा, ठीक। पीछे है ना? हाँ, पिछोरवा है। अब तो भले भवा, अब बियाह है गवा ठोर। अब काव कहा थी, मेर मेर का रसगुल्ला, बुंदिया, सब कुछ। और साड़ी, साड़ी तो मिलबे करे, वो तो कंफर्म है। और अब की तो हम महंगी साड़ी लेब। अरे महंगी साड़ी का लेगा, वो बहुत खुशदिल मनई है, वो बहुत सुंदर साड़ी दिए थे हरदम। अब के हम और अच्छी लिया, बस इतना ही कहा एक बार भैया हमका और अच्छी दिया, बाकी वो बहुत नीक मनई है, बिना मांगेन सब दिया थी, इतना इतना सीधा दे दिए थे। अब तो बियाह के हमें बहुत खुशी है। ओहो जौन इनके खिया परा है, लम्बरदार खिया, बहुत बढ़िया मनई है। रसगुल्ला, रसगुल्ला तो डल्लू भराए लाओ, ये हमार 10 दिन चले। सुने न, अमरूद फरा है, चकुया पहाट ली, कहा थे अमरूदवा जैसे पूरा होवत है बियल 2-2 किलो के, कटत नहीं जल्दी से। पहाट ली चकुया, जय अमरूद खाए ली, बहुत जोर खाए के मन करता है। आज दुकान ही बंद है सरसों वरसों काटे के चक्कर में। अरे नाऊ ठाकुर, जय राम। जय राम, जय राम नेता, और बैठो, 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 कैसे आए हो? अरे भैया, गा रहन तोहे दुकान पे। हाँ। दाढ़ी बनवा के चक्कर में। अच्छा। और दुकानिया बंद करे हो। हाँ नेता, जौन है दुकानिया बंद किहे ने, सरसों वरसों काटे के रही ही, तो हम कहन आज बंद कर दी, सरसैया कटी आए। अरे हमें बड़ी जरूरी रही, बियाह परा बाय घरा। हाँ। और नाउन का महीने एक दिन का तोहरे कह देहन। अच्छा। हम कहन आयु, तो कहिन ठीक है। हाँ। या नाऊ कहाँ कहिन वही पिछोरवा है, दढ़िया बनाए देतो, बहुत जरूरी बा है, बहुत जल्दी में आवा हम। लम्बरदार, दढ़िया तो हम तोहार बनाए देतन, लेकिन अस्त्रो अस्त्रो सब दुकानिए बा है। अब ई कावे पहटत हो? ई चक्कू बाटे, अमरूद फरा है, जानो कहा बियलिया सोवत है, पाटत है, जाई दू ठो खाए लिए। अरे यार, तोहारे चक्कुआ में तनी धार बाय कि अस्त्रो से कम थोरो बाय? यही लाए तू हमार बनाए देते हो। अरे लम्बरदार, कहूँ लाग वाग जे कटवटी जाए। कुछ हूँ ना लागे, यही ला बनाए दियो, जेकर रोज के काम आए उसे गड़बड़ी नहीं होत। तो चकुइया लाए लम्बरदार, कैसे तोहार दढ़िया बनाए? अरे बन जाए, थोड़ा ध्यान से बनाए दियो, हमहूँ जाई नौता लेके जाए का है। वाह ले लम्बरदार, संझवा ले आओ बनवाए ले हो। तो अब जात हन नौता लेके, मनई हंसे कहे दाढ़ियो नहीं बनवाए पाई। अच्छा, मनबो नहीं यही से बनाई? यही से बनाए दियो तू हमार भाई, और जाई हम। अच्छा, ठीक है फिर। चलो, तोहार हम दाढ़ी दी बनाए। लम्बरदार धरिया मार ले करिए रे ना। नहीं, मार लियो तो बढ़िया से बन जाए। हे सुनत हा? हाँ। अरे हम कहत ही ना कि हमरी ताईं चूड़िया और नाखून पालिश और बिंदी, आईलाइनर, मस्कारा, सब लइके आवा, हमें लम्बरदार बुलाए हैं ना, उनके बियाह बा। और हम इनसे वादा किया ना कि हम सबेरहिन अउबे, और सबेरहिन के बुलाए वहाँ है। नस्कारा का रे? नस्कारा नहीं, मस्कारा। मस्कारा। कहाँ जाए का है तुम्हें? इन्हें लम्बरदार के बियाह परा है। अरे तो लम्बरदार के बियाह परा, तुम्हें कौन जरूरत है नस्कारा मस्कारा? लम्बरदार के देर होती, इनके दाढ़ी बनाई दी। हमार दढ़िया बनाई दी। संझा के लइके अउबे। अरे लम्बरदार बैठा रहे हो। हमें नौता लइके जाए का है। उनका दियर होती है, उनका नौता जाए। अरे बैठा रहा जो थोड़ी देर, पहले हमारा सामानवा ला दे, बनाओ फिर। सामानवा फिर लई है? नहीं, लम्बरदार। काहे? उनका दियर होती है, उनका दढ़िया बनाई दी तो तुहार मस्कारा नस्कारा लइके आई। कहत हन कि हमें दियर होती है। हमार पहले लाए दियो, हमें तैयार हो, हम तो 2 घंटा लागे। उनके दढ़िया बनाई दी, उनका दूर नौता लइके जाए का है। उनका दियर होती है, तुहार नस्कारा मस्कारा लाई दिए भाई हम। छोड़ के बाहर देब कि तो जा हमार पहले लेके आवा। लम्बरदार, रुको, आधा घंटा जाई लाग दे दी। इनका नौता काव कही दिहो पहुँचे का, अब खइया से ठो लगवा दिहो तू हमरे ताए। नहीं लउबो कि ना लउबो तू? तो ना बदिया लाया आया हो ना। अब हमार दढ़िया बना दिहो, 10 मिनट लागे तो चला जाओ। वही बतिया तो हमहू कहत हन लम्बरदार। तोहार दू जने के दाढ़ी मोछ बने, हमहीं चली जाई थी हम। बनाओ अपन दाढ़ी। देखत हो लम्बरदार? चलो तू हमार बनाओ, मेहरारू हुआ, अब जाए बाद में ला दी। चलो लम्बरदार, तोहार दाढ़ी बनाई दी। लम्बरदार आओ। हाँ। देखो, हियाँ तो कुर्सी उर्सी व्यवस्था है नहीं। अरे कौनो बात नहीं, हमार दाढ़ी पीढ़ो, पीढ़ो कौनो, ये बैठो तू। अच्छा, ये मैं? हाँ, ये बैठो। हाँ, ठीक है, हम बैठ जाएगा। बैठो। हम बैठा दे हो, तू हम ना उठा दो। ये तो हमारी पिछवाड़ा फाड़ दी है। अरे लम्बरदार, इमा कीली लागी है। तो? तुम्हें खड़ा कइके बैठे के रहा ना। तो तुम्हें बतावे चाहिए ना, तोरे घर के सामान आए। अरे लम्बरदार, तुम्हें खुदे नहीं दिमाग करता है। देखा था कीली लागी है, वैसे तू बैठ ही गयो। अब तू कहे बैठो, हम कह लो बैठ जाई। अरे तू के खड़ा कइ लिए रहा ना, बैठो। अच्छा ठीक है। वाह ले लम्बरदार। बड़ी तकलीफ होती है। ऐसे अगर चार दाढ़ी बनवा पर वो आधी जिंदगी खत्म हो गई। कीलिया ज्यादा। अरे एकदम, अब पूछो ना उनके बारे में। चलो ठीक है। कौन मॉडल तोहार दाढ़ी बने? अरे कोनो मॉडल वाडल नहीं, बढ़िया बना दिए। अरे ब्याह ठाने हो, नवा नवा फैशन चलता है, बनवाओ ना, ये के लाओ तोहार सेट कइ दी हम। एकदम सही कहा था। और एकदम, अरे ब्याह ठाने हो, धर्मेंद्र जस लागो, है नहीं? बहुत बढ़िया है, हाँ, बना दिए। पानी ले आई, हाँ, तब तक तू बैठो। हाँ, पानी ले। इनका देखे रहो। अरे, कहूँ भाग थोड़ा गए। क्या नाम, जहाँ बैठा रही पीढ़ा नहीं, कीली पे। लम्बरदार, तौलिया सौलिया तो है नहीं। एक काम करो, ऐसे आँखिया मूंदो, पनिया तिनके लगा दी दढ़िया में। ठीक है। हाँ। अरे ओहो, पानी लगावत हो, हम बेहोश हैं ना, हमें होश में लावत हो। पुतियवा ना है ना यहाँ, तो हम कहा तनी करिए प्रेशर बना के मार दी ना। करियरे ना मारो, प्रेशर बना के बनाओ, जस बनाओ तो भाई एकदम मारो मूड़ तिरवा ले, हम आज परेशान हो गए। लम्बरदार, तू खामखा परेशान, अब तुम्हें धर्मेंद्र ना है, जितेंद्र बना के भेजब हम। अच्छा जल्दी करो, जस मन काहे बनाओ। हाँ, ठीक। जल्दी करो। और गटैया काट डरबे हो? गटैया नहीं काट डरबे हन हम। तू तो खामखा डराते हो, तुम्हें डरपुआ कहा हूँ? अरे, इतने तो हम उठायो, हम जानी भोंके जाता हो। अरे नहीं लम्बरदार, तहार कोनो हमार दुश्मनी बा? अच्छा बनाओ। हाँ। चमड़िए निकोल नहीं। हे भगवान, हम आज आए फंसा। हमें लागल लम्बरदार धरिया कमी है। अरे धरिया भाई, उल्टे बले, यही बले बनाओ, कहाँ बने? यही बले? तब यही बले से बनाओ। अच्छा, अच्छा, यही बले, यही बले। हाँ, बनत तो है। अब बढ़िया बनावत हो। देखो, कुछ शीशा, अरे, ई शीशा ना, ई चप्पल देखावा रहा, मुर्गी थोड़ा मर आई भाई। शीशा नहीं तो एक बार दुकनिया से लाए नहीं घरे। कहाँ सामान में नहीं ना, एको का बताई। रुको, ई मन देखाए ना। हाँ, यहाँ मत देखो। तब इधर खाता थोड़ा बड़ा लागत है। नहीं, खाता मोटा है। तो देहिया के हिसाब से है। हमार देहिया मोटी बा। अरे, इधर हिगरा हो। हाँ। हाँ, लागत तो है जवान। अबहीं साइड बनाए हैं। और देखो, एकदम जैसे ये एकदम पूरा धर्मेंद्र दिखाता हो। बस सही का जो बंद कर गई हम, बहुत देर हो गई। हाँ। खाता, खाता है। खाता सही कर दिया। अब देखो। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बना दे। हाँ? बहुत नंबर एक है। अच्छा, लंबरदार लाओ, फिर कुछ बोहनी वोहनी कराई दियो। अब चलो, तू अपन काम देखो, हम सुबह पहुँच जाबे सोकिए रे। अच्छा, कै रुपया दे दी? अब महंगाई आइ गया है, ये धर्मेंद्र कट्टा है, ये मान चलो कि ठीक है, वही 1000-1200 लीन जात है। तो जौन है, अब तो हमेशा आना जाना है, तो 5 रुपया कम दे दियो। अरे कम काहे? रोज के हमरे नाग हो, तुम्हें कम काहे देब? हम तुम्हें वो ज्यादा देबे रहे। हाँ, ठीक है, लंबरदार। पूरा 1000 दे दी। अच्छा, चलो, ठीक है, लंबरदार। घरा ले लेबो, के देबो? देखिए, जब हम होता ही दी। हाँ। हमें लगे पर्चिया छूट गए। अच्छा, चलो ठीक है, हम घरा ले लिए। घरे आए तो 200 रुपया ब्याज सहित ले लियो, 800 ले लियो। ठीक है, ठीक। अरे लंबरदार, 1000 ज्यादा हुआ तो 800 रुपया कम हुआ था। 800 ज्यादा हुआ था। अरे यार अच्छा जाओ लंबरदार, तो 200 रुपया हम कम कर दिए। नहीं, कम हम 1 रुपया ना दिए, कम ना दिए, तुम्हें बढ़ाए के हमारे रोज के लाभ हो। अच्छा ठीक है, जाओ लंबरदार, हम उधर से ये काट ली और तू जाओ मौका पे आओ तो जल्दी मुलाकात हो। दोनों जने समय से आ जाओ। ठीक है, ठीक, ठीक, जाओ। वो कहाँ है? गुजर के गीली खाओ पिछुआरी। मजा आए है। इतना हड़बड़ान रहे। तू हियाँ पौड़ी हो? पौड़ी ना तो का करी? चलो सरसैया कटी है, ओका ढोवाई लियो। हम कुछो ना ढोवे जाबे। काहे ना ढोवे जाबू? काहे ढोवे जाई? अब दूसर केहू मेहरारू कहे होता है, तो तुरंत चला गा होता लावे। और कतई देर से हम कहितान कि हमें ताए मस्कारा, लिपस्टिक सब कुछ लाई दिया। तो गए तान का फुर्सत नहीं मिली। अरे तुम अपने बिटिया बियाह तय के है, उनके बिटिया दुल्हन बने का है कि तुम्हें जाए का है, विदा होए का है? तो का हम पैर उठ के ना जाए का? हाँ, नाउन होबे करो। चलो तू हो पहिन के कुदरा। का करे? नवनिक जात काहे काहे होत है? तो दौड़ दौड़ के तो काम करबे कर। हुआँ तुम्हें टहल करे का है, हुआँ मेकअप कइके सज से संवर के हुआँ नहीं टहरे के बाटे। कुन्ना, हम ना जाबे। कुन्ना लाई दियो, बुन्ना लाई दियो। उठबू कि नहीं सरसैया ढोकता है? हम ना उठब, ना हम सरसों ढो जाब। अबे हम तुहें पीट डारब, हम उठबू ना तो। हम नहीं जा सके। दबा दे, मरिन जाबू अबे तू, चलबू ना अबे, तो नौता उता होई जाए फिर। दबा दे तो मर जाए, तो छुट्टी मिल जाए, सगरो कल सुबह खत्म हो जाए। नहीं चले हुआ सरसों ढोवाई। मैंने ये कहता है कि ना वो मलकिन गुजर गई, ना वो अकेले बेचारे बचे, कहाँ कहाँ जाइए, मर जाए तो छुट्टी मिल छुट्टी मिल जाए। अरे तुहें परपंचवा करे तो उबे करत है। जा ना ढोई ले। ना जाबे अकेले ढोए। जा ढोई ले जा। ना जाबे ढोए अकेले। हम कहतन उठो चलो हुआँ सरसों ढोवाओ। तो का हम इन बाटन ढोवा कर ना, ढोब जा। मंजूरी किन लेके ढोए दिए। तो जाई नौता तो बाद में जब जौन हुआ रसगुल्ला का हा फैलाए रहत हू। लाइत त हई रसगुल्ला, का हुआ, एको अँखियो न देखाई तोहे रसगुल्ला हो हम। यहाँ के राती, इन्हें चला काम हुआ कराइ लिए हैं। हम ना जाबे काम करे। हमरे भरोसे राई न पड़ी रहा, अपन चाहे मजूर दरहा लगा ली, जो मैं कहता हूँ करो। तो तू लम्बरदार खिया जाऊ ना फिर? ना, हम करा खिया देखा बताई थे। हमका उंगली तो ना देखायू। नौता तोहे जाए के नहीं ना उनके हियाँ। हम तो जाबे न करब। हाँ, तो तू ना जायू नौता। तोहू का ना जाए के बा। हम तो जाबे करबे। तोहू का नहीं जाए के बा। नौता दे, नौता दे यहाँ। कैसे जाबो तू नौता? कैसे जाबो? जात तो हइये हम। आदत खराबी है। केहू बोले, "भाई यहाँ हो?" तो फूल के गुब्बारा हो जाएंगे। ए, तो केहू कहते, "नाऊ, तोहे नौता भावे का रसगुल्ला?" तो तू रसगुल्ला का रस टपके मार मरिन जाबू तू। तो बात ना हो। चलो सरसों ढोवाओ चल के। हम ना ढोवे जाबे। ढोवे जाबे ना ढोवे जा, मरिन जाइबो। ना हम नौता जाबे और ना तुम्हें जाए देबे। हाँ तो रसगुल्ला लाओ खाओ तू, मारम सही होई तो हम मुँह टूट जाए। देखी तो तोहार। जाए तहन हम सरसों ढो, आयु ढोवावे। हम ना आओ। ये रसगुल्ला लावे के कहत है ना, हमरे मारा एको रसगुल्ला बचे तो ना, लाई के धरी हैं, चोरा चोरा सब खाइ लिए, और जब पूछिहैं तो कहि देब हम पर्रा भुनगा, हम रसगुल्ला बहाइ दिहन, और जो ज्यादा बोलिहैं ना, तो वही रसगुल्लवा के सिड़वा मुड़वा पर से नहुआइ दियब, और कुछ देर का मुँहा बंद होइ जाए इनके। वह हुए नाऊ, तो हमहू हुई नाउन, कि नाउन के दिमाग आटे। ये हमसे न जीत पइहैं, और अपने आप का होइहैं नाऊ। बताओ, हम सोचे रहेन कि लाइनर बढ़िया हियाँ तक का लगाउब, मस्कारा लगाउब, लाली बढ़िया चटक चटक लगाउब, और जौनी साइत जाब बियाहे मा, एकदम नाउन का जलवा रहत, जलवा। केहू बता ना पावत कि नाउन हुआ ये। और का? लेकिन अपने आप का तो हम तो जनतिन रहत कि नाउन हुई हम, और केहू तो न जानत। और जौनी साइत जनबो करत, मनई कहत कि नाउन के देखो, एकदम मनई देखत तो देखते रहि जात हमका। अब बताओ, ये में इतना सामान नहीं रह के आए, इनके दाढ़ी बहुत जरूरी है बनाउब। हमार जरूरी नहीं रहा सामान लावे का। काव कहिन, राई ढोवे चली आयु, राई तो फलानी ढोवे ना जइहें नाउन, जाए नाउ मरे अपन, हमसे मतलब नहीं बाय। कितनी खुशी रहन, का का बेचारे के बियाह न पार हुए। ना हम जाब, ना इनका जाए दियब। और अगर जाए दियब तो हमरे ता सामान लइहें तो जइहें, नहीं तो ना जइहें। का याद के रहिहें नाऊ, हमहू चलती हन, पहुड़ के सोउब, अब भाड़ मा जाए सरसों फरसों, कुछ न करे जाब हम।